हेलो बाबू, अइसन बाटे ना कि हमरे पास उतना फोन वोन ना करा करो। हमार भौजी बहुत सकात बाटी, हम टाइम पाइब ना तो तोहरे लगे मिस कॉल मारब, फोन करबे। ई दूसरे के मोबाइल लेके तब हम फोन करित बाटे। हाँ, हमार भौजी कहत ही तहार बियाह टकलवा के साथे, चंडुलवा के साथे करवाई देबे। बहुत गरियावत बाटिन, उल्टा सीधा बोलत हिन, हमसे बहुत काम करवावत बाटिन। बा यार, तू परेशान ना हो, हम तो तुहका कहित बाटे कि जब कहो तब तहार हम हाथ पकड़ लियो, लइके चला आई अपने घरे, जानियो। और परेशान तू बिल्कुल ना हो, तोहरे भौजी का हमें आदत बिल्कुल नाई पसंद बाटे। और जितना हम तुहें देखित है परेशान ना, उतना हम और परेशान होइ जाइत है। हाँ, हमार मम्मी कहत ही कि जाओ हमार पतोह लियाए लाओ, और हम सोचित है कि कितना जल्दी तू हमरे घरे पहुँच जाओ। हमरे घरे आए जाबू ना तो रानी बन के रहबू, रानी। और जौन बाटी कलूटा ना, कलूटा का काव कही कि हम दुआरे पर जिंदगी में तुहें झाँके न देब उनके दुआरा हम। हाँ बाबू, बतिया सही बाटे, लेकिन हमार एक ठो बूढ़ ठेल महतारी बाटी, उनके ऊपर हमें बड़ी दया आवत है। उनहु के सुतारे खाना पानी नाई देती, गारी इतना देती कि काव कही। सोचत रहे हम अपने मम्मी कहीं आई, कौनो लायक होई जाब ना तो अपने मम्मी के बहुत सुख देबे हम। लेकिन का बताई बाबू, हमहू के पढ़ौते लिखावत नाई बाटे। भैया पहले चोरी चुप्पा पैसा वैसा दई देत रहे, अब तो एको रुपया नाई देत बाटे। उन्हीं भौजी के अकाउंट में लगाए दे हैं। भौजी कहत ही पढ़ लिख के का करबू, गवर्नर बनबू, कलेक्टर बनबू, का करबू पढ़ लिख के हियाँ? तो पढ़ौतो लिखावत नाई बाटिन, तो अब का सोची कि हम का बन जाबे। मेहनत बहुत करित बाटे, अब यह है कि कहूँ मजूरी उजूरी कई लीत है, पाइत है चार पैसा तो। और गाँव देहात में कवन मजूरे रहत बाटे, ये गन्ना छुलाई है तो चाहे गन्ना छिल जाए, और कटनी के सीजन में गेहूँ या धान के काटे वाटे कोई मिल जात है काम वाम, बाकी कौनो काम वाम ओस नाई रहत, या तो घर दुआर बनत वही में ईंटा गारा दिए के रहत है, बाकी ओस रोज के कहाँ काम मिलत है कि चार पैसा का आमदनी रहा है कि नहीं? नाही बाबू, ऐसन कौनो बात नाही है। हमरे ना रहते में तू परेशानी चाहे जौन उठायू, लेकिन अब तुहें कौनो परेशानी नाही उठावे देब अपने देखत, ठीक बाटे? हम कमाइत बाटे, और जौन पैसा कहो तो अब ढेर तो नाही दे पाइब, लेकिन अब थोड़ बहुत खर्चा पानी तो हम जरूर दे देबे, ठीक है? तुहें मेहनत मजूरी करे के जरूरत नाही बाटे। अब तू घर के जौन तहार भौजी कहत ही तौन मजबूरी है तौन करो, ठीक है? और पटीदारी नाही करे के चाहे, काम किहे जांगर नाही घटी जात है। नाही रहबू तो अपने सोचिहैं एक दिन कि हमार नंदिया रही, इतना करती रही, ठीक बाटे? तो जब तक हो तब तक करो, ओकरे बाद महिया हमहू सोचित बाटे यही कि कुछ बजट होई जाई तो तुहें अगले हफ्ता हम ले आई, काहे से थाना पुलिस करिहैं जरूर तहार भौजी। थाना पुलिस करिहैं ना तो हम बयान दे देब बाबू, तुहें कुछ हुए नाई देब, तू परेशान ना होयो, ठीक बाटे? हम बयान दे देब कि हमें इतना इतना परेशान करत रही, सतावत रही, मारत रही, गरियावत रही, सुतारे खाना नाई देत रही, सुतारे पहिरे नाई देत रही, एक ठो सलवार समीज बाटे, 6 महीना से पहिरित बाटे, जानो कुछ हमें देत बाटी है ना भैया पूछे ना ये पूछे, भौजाई हमरे, मम्मी हमरे पेंशन पावत रही और नाई दिए पेंशन, तो भौजी हमारे इतना गारी देत रही कि का बताई। ठीक है, हमरे अम्मा पेंशन पावत ही, पेंशन उठाए के दे देत बाटी। और उनके दवाई नाई होत कि दवाई हो जाए, 100 रुपया में 15 दिन के दवाई मिलत है, लेकिन हमार भौजी 100 रुपया नाई देती कि 15 दिन के दवाई आई जाए, जानो। और दाल भात सब्जी रोटी बनी, वहर अपना खइहैं, अम्मा के हमरे ले जाए के नून दे दिहैं, बूक कहिया रोटी दे दिहैं कि लियो ये बना है। बहुत परेशान करत हिन, बहुत सतावत हिन। तब ठीक है, तब तू हमरे तरफ से खड़ी है तो हमहू तोरे साथे खड़ा है, ठीक है? और चलो निकल चला जाए। कैसे बात कही चलत बाटे? कैसे बात कही चलत हो? ना, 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 आई भौजी, भौजी, केहू से नहीं बतुआइत है, केहू से नहीं बतुआइत है भौजी। मने तू हमें चूतिया बनावत है, हम तुम्हें चूतिया देखाइत बाटे। कैसे ही गथना गावत रहू, कैसे गावत रहू? आपन महतारी और धिया बांट लियो हो, कुरिया ले लियो, जानी कि नहीं, वही बनाओ, वही खाओ। हम तोहरे बाप का, तोहरे माई का ठेका नहीं लिहे बाटी, समझियो? हमार मर्द हुआँ दूर देश कमाए, एक एक रुपया जुहाई भेजे, और हम यहाँ तोहरे महतारी धिया के बैठाए के पेलाई, तसला भर भर कहिया, और बतकही करो दूसरे से, गवाइत करो दूसरे से। कवन रहा उ, कवन दहिजरा पूत रहा, तौने के किया परे मुड़े महिया। ना, ना, नाई भौजी, केहू से नाई, कुछु नाई कहत रहन भौजी, कुछु नाई, केहू से नाई कहित भौजी, कौनो बातचीत नाई केहू से करित है। खबरदार, जाके अपने माई से कह दियो ना कि वो सारा में से अपन पैरा वैरा लेके आवे, बहिरे बिछाए कहीं सोवे, नहीं तो उठाए बहाई देब। हम अपने घर में नाई रह देब, जानी कि ना कुरिया बाटे, जहाँ भैंस बांधी जात बाटे, वहीं जाए किनारे बिछाए ले, वहीं महतारी धिया सो। हाँ, हमार मर्द घर बनवाइस बाटे, हमार मर्द कुल करत बाटे। भौजी, झगड़ा ना करो भौजी, झगड़ा ना करो, जौन कहो तौन करित बाटे हम। चलो चाय पानी बनाओ, जानो हमरे भूख लाग, हम कुछ खाए पिए नाई बाटी। ठीक भौजी, चलित है। यह हुए, भगवान सब कुछ छीन लिए, ठीक है, लेकिन बाप का साया सर से ना उठे। बहुत परेशानी होत है, बहुत दिक्कत होत है, बहुत जिंदगी झेले के पड़ जात है, जिंदगी दूहर हो जात है, नरक हो जात है। महतारी के बेचारी हमारो। Hello, hello. हाँ बाबू, बोलो। ई के रही, तहार भौजी रही? हाँ बाबू, हमार भौजी रही। फोनवा नाई कटा रहा का? हम ध्यान नाई देहन, जैसे भौजी आई तैसे फोनवा तुरंत लुकवाई लिहन। अब हमसे तुहें कौनो बात छिपावे के जरूरत नाई बाटे। हम इतना नाई जानत रही कि तहार भौजी यह मियर बाटी, ठीक है? भौजाई होत ही, लेकिन इतनी हरामिन भौजाई हम नाई देखेन अपने जिंदगी में आज तक के। हमरहू गाँव में बाटिन, हमरे खुदे दुइ दुइ ठो भौजाई बाटिन, लेकिन ऐसन नाई हम देखेन कि ऐसन भौजाई केहू क होए। चलो, हम तुसे यही लागे शादी करित बाटो, शादी कइके अपने घरे लेके आइत है। बाबू, बतिया सही बाटे, तू हमसे शादी कइ लेबो, हम तोरे घरे चला चलब, हमार दुख कुल कट जाई, लेकिन हमरे एक ठो पुरनिया महतारी ही, उनके का होई? हमें उनके बहुत चिंतन रहत है। हमार बच्चा पता नहीं कहाँ चली गई। हमें बहुत टेंशन होत है, हमरे बच्चे के मार के बहाइ दे कि कहाँ चली गई, केउ हेरे नहीं जात है। तीनों जनी मगन बाटी, चलो बियाहे गौने से छुट्टी मिल गई। हम महतारी होई, हम कहाँ जाई? हमें बड़ी टेंशन है। भगवान, हमहू बटोर लेतो तो बहुत नीक रही। चूल्हा चौका बुढ़ापा में हमसे नाई होइ पावत है। यह देखो, यह देखो, ये कला बघारे हैं, यह देखो। बिटियावा, बिटियावा, बहुत नीक रही तहार बिटियावा भगनी, तो काहे नाई ओकरे सथवा चली गई हो बूढ़ा? काहे नाई चली गई हो? हमार बच्चा पता नाई कहाँ बाटी, का जाने कुछ खाई पी कि नाई खाई पी, उपास है। हमार बच्चा, अरे हमार बच्चा। खबरदार, वन्हे खरती बैठ के भुलके के बाटे ना, तो घर छोड़ दियो, चली जाओ तू। हमें तोहरो जरूरत नाई बाटे, जानियो? आओ, खाए के हुए तुहे, तो एक करहवा काम तुहे तूरे के परी, घर का काम करे के परी। हम तुहे बैठाए के ना खवाए पाई, जानियो कि नाई कि हम तुहे बैठाए के खवाई? अब बहुत बच्चा, बच्चा, बहुत बच्चा महान है ना, तो निकल जाओ हमरे घर से और जाओ वही बच्चा के साथे, जहाँ बच्चा है तहाँ तुम जाओ। बाप रे दादा, भतरा काटी मारिस, नाक पूँछ काट लिहिस, मुँह देखावे लायक नाई किहिस कि गाँव समाज में हियाँ मुँह देखाई देई। अब का खरती यही कोनो जौन बैठी बैठी भुलकत ही, रुआवत ही। जल्दी जल्दी खाना बनाओ ना बे, चैलवा निकाल के दुई चैला दिया, वही लागे पीठा सवा पहिया, बस सारा बिटियावा का याद भुलाई जाई। ए छोटका, छोटका हो। का हुआ जीजी? अरे तनी बहरवा चली आओ, देखो के आई बाटे। ए आई बाटे सुतरका। आइत जीजी, आइत बाटे। आई गई भतार काटा, आई गई, नाक पूँछ काट के यहाँ आई गई। तोरे लाज नाई लाग, तू धसियो नाई दुआरा चली आयो। तू लाज नाई लाग तोरे भतार काटा, नाक काटा। भौजी, हम तोहरे सबके जाति खाति से भागेन बाटे, जानी कि नाई, हमें बहुत टेढ़ बा कुल न बोला वाला। आ हम आयन अपने अम्मा से मिले, अपने अम्मा का आशीर्वाद लिया आयन बाटे, जानी। अब्बे अम्मा से तुहे मिलाई दी बाटे, चिंता ना करो। अम्मा से आशीर्वाद ले लिहू अब्बे, अब्बे अम्मा आशीर्वाद देहैं ना, तो फिर अम्मा के तू लइके जायू। हमें नाई जरूरत है कि हमें जरूरत हुए। ले जाओ अपने बूढ़िया ले अम्मा कहीं सिकहर घिरावो। हाँ, अब नाई मिली है तो देखो कौन करनी हम कई देब उनके। बहुत नीक भई बेचारी चली गई। ये सब बहुत दुर्दशा करत रही दोनों जनी मिल के, हमेशा सतावत रही। देखो, टोला पड़ोसी का आए हैं अपन मुँह देखावे, लाज नाई लाग, धसी नाई। आ ई दहिजरा पूत काठे के बिगवा एस खड़ा होके घपर घपर ताकत बाटे। दहिजरा पूत केहू नाई लाज लागे का हैजा भगवती लेके चलिए जाए, एकर मरना मौत होई जाए, एका ये नहीं मिली रहा नक्कटा। भौजी बहुत होई गए, बहुत होई गए भौजी, बहुत होई गए। अबहीं तू हम अपन भौजाई मानित बाटे, सरहज हमार हो, ठीक है? जौन उबड़ खाबड़ बोलत हो तौन हम बर्दाश्त करत चला जाइत है, लेकिन अब बहुत ओवर होई गए, ठीक बाटे? काव कई लेबे रे दहिजरा पुतवा, काव कई लेबे? ते काव कई लेबे तो काम डराइत बाटे? अब पकड़ के ही नटिया चाप दे वही लागे, बस मरी मुरी जाबो, समझो? तू हम डराइत राइत नाई है। बस इज्जत इतना ही बाटे कि हमरे दुआरा से चला जाओ, हमरे दुआरा से अंधा ले लो चला जाओ, हमरे दुआरा पर मुँह अपन दिखायो ना। ठीक बाटे, हमरे चाहे जी चाहे मर जाए, तुसे कोनो मतलब नाई होए चाही। जाओ बच्ची, काव कई ढारे? काव कई ढारे है अम्मा, काव? इतना सब लोग सासत हमार करत रही, इतना परेशान हमें करत रही, तो जौन हमरे सपरा, जौन हमरे दिखाई परा, जहाँ हमें सुख चैन मिला, तौन हम कई ढारेन बाटे। जानू, बस तोहार आशीर्वाद लिए आयन है, और आशीर्वाद लेके हम फिर जाइत हम, यहाँ रहे नाई आयन बाटे भौजी। जौन तू इतना चौ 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 बोलत है, हमरहू घर है, हमरहू दुआर, हमरहू पूरी फैमिली बाटे, जानो? एक महतारी बाप भाई भौजाई छोड़े तो दूसर सास ससुर जेठ जेठान ननद नंदोई पायन। हाँ, समझो तो सब अपन, ना समझो तो पत्थरो नाई केहू। हाँ, तो अब हमरे दुआरा से जाओ, जाओ हमरे दुआरा से, हमें तहार काम नाई बाटे, जाओ। चलो गुड़िया, चलो, चलो यहाँ से चलो, हमें ऐसन बात बर्दाश्त नाई है। ठीक है, चलो अपने घरे चलो, अपनहू घर है। हाँ, तो जाओ ना, के रोकिस तुहैं, के रोकिस? जाओ यहाँ से, जाओ, जाओ, भागो हमरे दुआरा पर से, जाओ। ठीक है भौजी, जाइत बाटे अम्मा, जाइत है अम्मा, लेकिन कौनो दुख सुख तोरे ऊपर पड़ी तो हमें जरूर याद कैली हो। ठीक बाटे, हम तहार बिटिया होई, हम तुहका ना भुलाए पाई। अम्मा जो तुहैं याद करिहैं ना, तोहरे लगे जइहैं, तो तोहरे ही लगे रहिहैं, फिर हमें जरूरत नाई है अम्मा कहिया, जानियो? वाह। वाह रे छोटकी वाह, माने के परी तोका। त बहुत बढ़िया खेल खेले, बहुत बढ़िया खेल खेले कि सपो मरि गए, लठियो बचि गए। अरे जिज्जी, हम पुरान खिलाड़ी हई, ठीक है? हमरा ई सोचा जान लिया कुल आइडिया हुए, ठीक है? नाहीं तो बूढ़ा 2 बीघा खेत बेच के बियाह करती धूमधाम से, ठीक है? हम ऐसा चाल चलेन, ऐसा चाल चलेन ना कि देखो सबकै रुपया पैसा बचि गवा, जानियो सब राज करो हमरे दिमागे से। चलो बहुत बढ़िया करू छोटका, बहुत बढ़िया करू। अब खाली हमरे सब राज करा जाए, राज। जान लियो ठंडी के मौसम है, बूढ़ा बनावे खाना, हमरे तीनों जनी बैठ के खावा जाए, कौनो काम करे के ना बूत करे क हियाँ, कौरा जलाए लियो, तापा जाए। जिज्जी, लेकिन अबहीं एक टेंशन है, बनावे खाए में कौनो टेंशन ना है जिज्जी, बनाए लिया जाई, खाए लिया जाई। एक घर के कूड़ा कचरा तो निकल गए, लेकिन अबहीं एक ठो कूड़ा कचरा बाटे। अरे तो ओका ऐसे निकारे में ना बाझो, बूढ़ा कहत बाटियो। हाँ तब और का, वो नहीं तो। देखो नंद के बात रही तो नंद का तो ई कह दिया कि भाग गई। अब बूढ़ा काव कहा जाई बताओ, ई बूढ़ा काव कहा जाई? मार डरिहैं तोहरहू हमरहू। हमार जिज्जी खाली 15 दिन वन्हा हमरे भरोसे छोड़ दियो, 15 दिन, खाली 15 दिन जिज्जी। तो वनका ऊ सासत करब, ऊ दुर्दशा करब ना कि वो अपने घर छोड़ भाग लेहैं। तो ठीक है, तू जवन कह पाओ तवन करो, एकदम छूट है। बहुत नीक भयन हमार गुड़िया बच्ची चली गई, बहुत बढ़िया भयन। हम बहुत परेशान करत रही, बहुत सतावत रही, न सुख से खाए दिए, न सुख से पहिरे दिए, काम दुनिया भर के लेत रही। बहुत हमरे जीव का बहुत तसल्ली भय, बहुत अच्छा पलवार पाई गई हमार गुड़िया बच्ची, बहुत नीक भवा। अम्मा, उठो, चलो खाना खाई लियो। अरे बच्चा, आज पेट पिरात रहा बहुत तेज से हियाँ। एक खुराक दवाई जो धरे होते तो दे दे, तू खाई लिया। हाँ अम्मा, रुक जा, दवाई धरे ही, लेकिन अब छोटका का बड़का का वहीं बैठी बाटी ओसरवा में है, चली जाए दियो, जात रही खेते साग वाग खोटे, तब वही लागे दवाइया देइत बाटे। और सुनो, बच्ची फोन किहे रही, बतुआ खो तो बतुआ लियो। हमार बच्चा बतुआ तो रहबे करा, तू ही जान लो हमारे तू सहारा है, हमारे सहारा तू ही है और केहू नहीं है। ये दू जनी हमें बहुत गरियावत थी, बहुत परेशान करत थी, बहुत सतावत थी। हमार बच्चा यही के कारण चली गई। फोन करे रही, हम बतुआनन बाटे और कहत रही, "अम्मा कैसन ही?" तो हम कहेन, "अम्मा के तबीयत ठीक नाई है, खांसी खुर्रा आवा करत है, ठंडी है और उनसे सब काम करवावत ही, सैतवावे, मजवावे, खाना पानी बनवावे, चौवा चांगर के देखवावत ही। समय पाई थे तो मुँह कई लीत बाटे और हमें बोलिहैं कि काम ना करो, ठीक है, लेकिन हम अम्मा के मोहाई थे तो करी थे।" का भाई, ये का भगल बनाए हैं? हमार कहे मतलब है ना बूढ़ा, कि भगल तनी कम बनाओ, भगल बनाए काम और नहीं चली, चल के काम करो काम। इन्हें जूड़ी पकड़े है, जूड़ी पकड़े हैं, इनके तिजरा पकड़े है। अम्मा तू परेशान ना हो, हम भौजी के लगे फोन करी थे, अब भौजी से हाल चाल तहार लेवा करी थे मझली भौजी से हियाँ, ठीक बात है? छोटकी बहुत हरामिन बाटे, ऐसे तू बातचीत ना करो। अब भौजी तुम्हें 500 रुपया दिए रही? हाँ बच्चा दिहे रही, 500 रुपया दिहे रही, खांसी दवाई दिहे रही, गठिया के दवाई दिहे रही। हाँ तो ठीक बाटे, हम उन्हें बिहान नहा के ले जाए के अम्मा के दे दिहो, ठीक बाटे? और अम्मा कौनो प्रकार का चिंता उंता करो ना, बस कुछ दिन का बात है, जैसे हम गौरा चौकी में घर लिहन ना, तैसे हम तुम्हें लेके चलब, अपने लगे राखब, ठीक है? फिर वहाँ तुम्हें कुछ नहीं करे के रही, खाली चुपाई मार के तू बैठी रहो। ठीक हमार पुतऊ, बस तू ऐसे करो, वो खाओ, भगवान तुम्हें अच्छा घर बार दे देहन, अच्छा परिवार दे देहन, उन्हें के राजे राज करो हमार बच्चा। नहीं अम्मा, हमें कोनो प्रकार के चिंता नहीं है, ना हमें कोनो प्रकार का टेंशन है। हमार बूढ़ो हमें बहुत मानत मोहात है, बुढ़उओ बहुत मानत मोहात है, और हमार पसो परिवार हमें बहुत मानत मोहात बाटिन, ठीक है? तो अम्मा हमारे बारे में कोनो चिंता ना करो, जस तू परेशान रहत रहू हमें लइके ना कि कहाँ बियाह करब, कहाँ गमन करब, कहाँ से करबे, कुछ व्यवस्था नहीं है, केहू कमाए के देतिन नहीं एको रुपया, भौजाई लोग इतना परेशान करत बाटिन, तस हम बहुत सुखमा हई, भगवान हमार सुन ली, हम बहुत सुखमा हई अम्मा। बच्चा हमहू के देख के बहुत खुशी भवा, बहुत खुश भएन, लेकिन का करी, नगिनिये जवन बाटी घरा, नगिनिये बहुत हमार दुर्दशा कर देत ही। नहीं, नहीं, चोरी चोरी बतवाई लियो, चोरी चोरी मिल भेटाई लियो, कौन जरूरत है? अब घरे तू जाओ ना बूढ़ा, इन्हीं के साथे यही लागे निकल लियो, यही लागे निकल लियो, नहीं हाथ गोड़ हम तोड़ दिया घरे तोहार। हाँ, लाज के डर नहीं, साबस के कही नहीं, ओ बूढ़ा। काव कहे तू न धसियो न धसे के साथे तू गयू, ठीक बात है। अरे नक कटाए, ये नक कटाए आई है आपन, अब काव कही, राम दे तना गुस्सा लागत है ना कि मना कहा था कि मार देही खम्भवा से ही धसी जाए यहीं फट से ती। ए भाभी हे, तुहाँ अबहीं हम भाभी कहित बाटे, तहार इज्जत जोगइत बाटे। बहुत हमरे मुड़े बैठे कोशिश ना करो, जानी कि नाई? जब तहार नंद रही तो तू चाहे सतायू, चाहे परेशान किहू, मारियो, गरियायू, कुल किहू, लेकिन अब ये हमार मेहरारू हुए, ठीक है? खबरदार, कुछ अगर जो बोल दिहू ना, तो जबान खींच के हाथे में पकड़ाई दियब। अब तोहरे दोनों जनी सुन लियो कान खोलि के। भौजाई हम मानत रहन, भौजाई हमार रहियो, लेकिन ऊ लायक मुँह गाति तोहरे सब नाई किहू कि तोहरे सबका इज्जत करी। अगर जब जबान निकाल दिहू ना हम्मे या हमरे पलवारे कहिया, तो मार के ही हम कथरी बनाई देब, कथरी, जाने? बस चुप्पन है कि दोनों जनी चली जाओ। हाँ, हाँ, हमरे दोनों जनी चली जाब, लेकिन ये बुढ़ंचा जौन बाटी ना, घर के कूड़ा करकट भरे बाटी, इन्हें तू लिहे जाओ, ले जाओ, यही लागे कि खड़े होई जाओ यहाँ से। जाई लइके जाओ, हमरे घरे जरूरत नाई है इनके। हम ये अन्हो जौन बोटी अन्हो ये, मनो कहा था कि भाई मार दे पुलिया तरह धसी जाए, ये नाम कहे नहा कि खबरदार वह कलमुही का मुँह तुम्हें देखे के नाई है। जान लिया तोहरे लिए मरी गई, लेकिन ये तुमसे लस्तगा राखी है ना, तो अब इन्हें एक काम करो, अपने घरे ले जाओ, अपने घरे ले जाओ, हमरे घरे इनका जरूरत नाई है। हाँ, लइके तो चली जाबे, लइके जाब, हमार महतारी हम बहाए नाई दियब, जानियो, लेकिन जिंदगी में हमरे दरवाजे पर आयु ना, नहीं हम काट लिया तोर सबके गोड़। हाँ, लइके जाइत अपने महतारी के, अपने घरे लइके जाइत बाटे, और तोहरे सबसे नीक खवाइब, पहराइब, और घुमाइब, टहराइब, जानी सेवा सत्कार करबे, तोहरे सबकी नाई हम नाई करित बाटे। हाँ, तो बहस ना करो, जल्दी लइके जाओ, यन्हे हमरे घरे जरूरत नाई है इनका। हाँ, तो लइके तो जात है यही, भाग यहाँ से दूर। चलो अम्मा, चलो हमारे घरे चलो। बड़की जिज्जी, बहुत नीक भे जवन बूढ़ा चली गई। हमहू सोचत रहन दादा ही ठंडिया में कहूँ पुटुक जइहैं ना, तो रुपया पैसा खर्चा कइके इनका तेरही बरही कुल करे के पड़ी, लेकिन बहुत नीक भे जिज्जी। अरे बहुत सूर्यमन बात तो ई भय ना कि खेतवा बरिया जौन कुल घरा दुआरवा रहा धना जजतिया बुढ़िया के कुल अपने पयों के नाव होई गया, अपने पयों के पलवारन के। हाँ जिज्जी, वही बात ही तो, दही खाई के हाड़ी बहाई दियो, मजहू खाई परा। बहुत कहत रही अम्मा, अम्मा, हमारी अम्मा। बच्ची रोवे अम्मा खरती, अम्मा रोवे बच्ची खरती। खेद दिहन लई गई, लई जाए, अब शिकार ढुआवा है। कुल तो जान लो जिज्जी, नीके नीके निपटि गवा, कुल काम गोलियाई गवा। बस यह हमरे पिंकिया के पापा ही थोड़े बहुत जिद्दी है, ठीक है, इन्हें असलियत बात पता न चली पावे जिज्जी, ठीक है, इन्हें ऐसन मेर तो घुमायो, ऐसन मेर घुमायो ना कि अम्मा के बारे में पूछिहैं तो ऐसन मेर कुल बिहार वहार के रचि के बतायो ही कि कुछ समझ न पावे। नहीं जब कुछ जान गए, इनके काने तर भनक चला गए ना, तो बहुत राम दे परले कई धरिहैं। आ जाओ छोटका, तू चिंता ना करो, यक्कौ बून, हम अबहीं जिंदा बाटी। हाँ, बोलो, का हाल चाल है? खाना पीना खायो कि नहीं अबहीं? हाँ, खाना पीना खाएन, हाल चाल बढ़िया है। तनी अम्मा कहाँ ही, उनसे बात कराई दियो तो। अम्मा तहार गई गुड़िया हियाँ, जाने और रिसियाए के यहाँ झगड़ा कई के, इतना गारी दियत रही, इतना गारी दियत रही कि काव कही, वनही गुड़िया खरती रोत रही, जाने तो गई गुड़िया हियाँ, अपने मन के गई बाटे। कहो, जब एक दाई मना कइ गए रहा कि ओसे कौनो लसगा नाई लागी, भुलाई जाओ, ठीक है, कौनो मतलब नाई है, तब काहे जाए दी उनके यहाँ? वन्ने इतना मना किहन कि ना जाओ अम्मा, ना जाओ अम्मा, लेकिन इतना गारी दियत रही, इतना गारी दियत रही हमरे तीनों जनी कहिया कि तुसे काव बताई, गारी वारी दई के और चली गई बाटे। आओ, कहत रही अब हम आइब नाई तोहरे हियाँ, अब यहीं लियो राज, जाइत अपने बिटिया के लगे, वनही के लगे रहबे। हाँ। बड़े बेवकूफ हो तोरे सब। एक दाई हमें बताए तो होतिउ, आय? बताए ना, इतना गड़बड़ होइ गया, का वही कैसे सुधार मिली? का भय हो, उनके बिना कौन काम बाझी गए? अरे बेवकूफ, दादा वाला जितना फंडवा बाकी रहा, करीब 25-30 लाख के फंड बाकी रहा, हम तो जनते नहीं रहन कि बाकी है, न जिंदगी भर किहन हो। पता चला उनके नउआ ट्रांसफर होई के आई गया है। अब बताओ का करी? अरे मोरी माई रे दादा, अब तो बड़ा गड़बड़ होई गए। अब बुढ़िया तो अब देबो न करी। उहै तब यार, मारू तोहरे सब चौपट कई दिहु। हम तो बड़ा खुश रहेन कि सारी गरीबी दूर हो जाई, अब खाली ऐश कीन जाई। का कही, होती तो हाथ गोड़ जोरे काम चली जाता है, लेकिन अब कहा तू चली गई, तब बताओ का कीन जाए। अरे तो अब रास्ता बताओ, रास्ता, बकवास ना करो। बूढ़ा के कैसे लावा जाई बताओ। अब यक्के रास्ता है भैया, तोहरे सब जाओ, हाथ गोड़ जोरो, मनाओ दनाओ, मान जइहें तो ठीक है, नाई तब तो कुल गइबे कीन। अच्छा ठीक है बाबू, ठीक है, रखो फोनवा ना, हम जाई थे बूढ़ा के मनाए के लेके आई थे, कौनो करम कई के हम लेके आइब ना, लेकिन अब लेके आइब। और खूब सेवा करब उनके, खूब सेवा करब, इतना सेवा करब, इतना सेवा करब ना कि वैसे हमें अकेले दे दे हवे। ए जिज्जी हे, तोहार बूढ़ा अकेला ही हुआ, हमार नाई हुआ। तुम्हें अकेला कैसे दे दे हैं? अकेला जो दे दे हैं तो वही यही कतली कतला। जानी, हमारा बूढ़ा हुआ, हमारा हिस्सा हुआ तो बाटे। तनी रखो फोनवा, तो इन्हें हम समझाई दिए। कह दिया हमरे पीछे पीछे आओ ना छोटका, नहीं तो बहुत बवाला हो जाई, जानी कि नहीं। हाँ, तोहरे पीछे पीछे ना आई, अकेले बूढ़ा के कुल धना हड़पा चाहत हौ नहीं, ऐसा नहीं हड़पे देबै हम, जानियो, आपन ई बरवा हम उज्जर किहन बाटे घामे झुरवाए के नहीं। चला, जहाँ भर तू चलबा, तहाँ भर हमहू चलबै। दादा रे दादा, चल के बुढ़िया के हम लियाइ लाई, अब अकेले सेवा बर्दाश्त करी, केहू किनारे नहीं जाए दे बुढ़िया के हियाँ, अब कुल अकेले हम ले लेबै। बप्पा रे बप्पा, चल के हम अकेले ले आई बुढ़िया के हियाँ, और सेवा बर्दाश्त अकेले करी, अकेले कुल धना ले आई। इन्हें नटुल्लो को तो हम कुछ नहीं देब, हमें में से एक फूटी कौड़ी नहीं देब। इन्हें कलूटा का नटुल्ला का हम एक्कौ धुर लियाइ देब, 5 पैसा ना में से लियाइ देब। चला ये मोटल्ला, इन्हें मोटल्ला के हम ले लिए देब अकेले, टेंशन न लिहे। बूढ़ा का एक फूंक जहाँ मारे ना, तहाँ बूढ़ा हमरे इशारे पे चलिहैं। अम्मा, हे अम्मा। के तहार अम्मा? अब के तहार केहू? सब मर मरान जानी, केहू है नाई अब तोहरे। अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब ऐसन गलती नाई होई अम्मा हमार। हमें देश दुनिया बहुत थूकत है, बहुत हंसत है, कहत है, "अरे अपने बूढ़ा के नाई रख पाइन।" बताओ अम्मा, तहार हम औलाद हुई, तू ऐसन करे के चाही? अरे हम गलती किहन, हम मानित है, तू हमें डांटे होतू, गरियाए होतू, समझाए होतू, तू ऐस घर छोड़ के ना आवे के चाही हमार अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। बच्ची, बच्ची, हम तहार बहुत बड़ी गुनहगार बाटी, हमें माफी दे दो बच्ची, हमें माफ कर दो, अब ऐसन गलती हम नाई करब बच्ची। अम्मा के भेज दो हमरे साथे, बड़ी बेइज्जती होत है, जई होत है तेई हंसत बाटे। भौजी, हम तो तुहें समझौते रहन, ठीक है, लेकिन नाई, तोहरे दोनों जनी चढ़ी चली जात रहू, जौन मुँह में आवत रहा अनाप शनाप तौन बोलत रहू। बाकी हम ऐसन थोड़े ना चाहत रहन कि हमार घर दुआर बिगड़े या हम ऐसन कदम उठाई। बच्ची, हमसे बहुत बड़ी गलती भई, हमें माफी दे दो बच्ची, अब ऐसन गलती नाई करबे। तू हमार नंदी हो, एक दाई तो हमें माफ कर दियो। अम्मा के भेज दियो बच्ची, हम लइके जाबे अम्मा के यहाँ। अम्मा के बिना हमरे सब कैसे दिन काटा गऊ तो हम ही जानित बाटे। बहुत दुख परा, बहुत तकलीफ परा, बहुत सब ताना बोली मारिन। तार भैया लोग बहुत गरियावत है जाने, मार डरिहैं अम्मा अगर नाई पाइन घर अम्मा के तो आए। भेजबे तो नाई रहन, लेकिन अब इतना सिफारिश करत, इतना चिरौरी करत हो, चलो ठीक है, अम्मा जाने, जावा चाहे तो जाए। बच्ची, सुबेरे भूला अगर शाम तक घरे आई जाए, तो ओका भूला नाई कहा जात बिटिया। जाए दो हमें, ठीक बात है, आखिर हमार तीनों पटुआ हुए। बच्ची, तोहरे गोड़े गिरित बाटे हम, माफ कर दो बच्ची। चलो ठीक है भौजी, ऐसन बात है तब ले जाओ अम्मा के यहाँ, लेकिन भाई हम कौनो दुख तकलीफ है अम्मा के सुना नहीं चाहित बाटे। एक बात का जान लियो, अम्मा के खाना पानी, कपड़ा लत्ता, स्वेटर, जूता, मोजा और तमाकू खैनी जौन अम्मा खाए पिए तौन अम्मा के बिल्कुल हाजिर हुए चाहिए। अरे हमार बच्ची, हम तो सोचित है कि अम्मा के सेवा कइके हम कुछ पुण्य कमाई लेबै। हाँ भतरा काटो, पुण्य कमाई लेबो। 30 लाख रुपया खातिर तू लटकी है, वो हमें पता है। अम्मा, हले उठो, पकौड़ी खाओ। अरे बच्चा, धर लो, अब खाइत बाटा। नहीं अम्मा, उठो, गरमे गरम खाओ, गरमे गरम छान के लेके आई थे हम। अम्मा, उठो, हम पनीर वाला चाउमीन बनाए लेके आए, उठो, उठो, तुम्हें चाउमीन बहुत पसंद रहा ना, तो हम चाउमीन बना के लेके आए हैं। हे कलूटा हे, पहले हमार पकौड़ी खइहैं अम्मा, अम्मा का पकौड़ी बहुत पसंद है। ए मोटल्ला हे, पहले हमार चाउमीन खइहैं अम्मा, अम्मा का चाउमीन बहुत पसंद है। अरे तो अब्बे देखो तहार हम का करब, अब्बे मुँहे मुँह तहार हम पाथी दिए वही लागे। ए भाई, झगड़ा ना करो, दोनों जनी धई दियो, चले जाओ, दोनों जनी के खाई लेबे हम। नहीं अम्मा, 2 दिन हो गए इनके कमरा में तुम्हें सोवत। अब चलो हम अपने कमरा में बिस्तर उस्तर तहार लगाए बाटी, बिस्तरवा गन्हात बाटई। चलो हम बढ़िया धोए धाए के बिस्तर लगाए, चलो हमारे कमरा में हियाँ रहो। बड़ी लायकदार बाटी तू, इतनी लायकदार होती ना तो बूढ़ा कई गति ना करती जवन तू किहिउ रहा। हमें कुल पता है, तू सबसे ज्यादा बड़ी बुतान रहिउ। चलो, हमें चोंचलेबाजी तू ना सिखाओ, जानी कि नाई, जहाँ आयु तहाँ रहो। आधे हिस्सेदार बाटी। बूढ़ा का अब 3 दिन तोहरे हियाँ होइगा, 3 दिन चला हमरे हियाँ रहे। नाही, ऐसे कैसे हम बूढ़ा छोड़ देबे? बूढ़ा चले हमरहू में रहे, हम राखब बूढ़ा, हम सेवा बर्दाश्त करबे। अरे वाह, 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 हम बूढ़ा के यही रखिहैं, बूढ़ा के सेवा बर्दाश्त कर ले जइहैं नहीं। चलो बूढ़ा के हम राखब, हमरे में रहे बूढ़ा, हम छोड़ब नाई, चाहे आज डखौरा उखड़ जाए बूढ़ा के। चलो, तू जेठानी है, जेठानी बन के रहा, नहीं करनी हम बनाई देब, एक बात तू जान लियो, जानियो कि नहीं बूढ़ा के हम राखब। इतना दिन तोहरे में बूढ़ा बहुत रह गई, अब बूढ़ा हमरे में रहे, हम सेवा बर्दाश्त करब, हम खवाई पियाई। अरे भाई छोड़ दे, हम हथवा गोड़वा तोड़ देबो तोहरे सब, नहीं छोड़ू भाई हम भाई। अरे छोड़ रे, छोड़ रे मोटकी, छोड़, छोड़, हथवा हथवा उखाड़ लेबे का माई के, ले जाए दे, वो नहीं का ले जाए दे। अच्छा, अब हम उन्हें छोड़ दिया थे, ताकि अरे बूढ़ा नाई 30 लाख रुपया हुआ है, जानी वैसा मन जाए देब सहजे। आज हम बूढ़ा छोड़ब नाई, चाहे बूढ़ा करती कत्ल हो कई दिए परे, तो कई दिए कत्ल, लेकिन छोड़ब नाई बूढ़ा कहिया हम। भैया देखत हो, देखत हो, इहे हुए धन के लालच। अभी तक केहू पूछत त नाई रही, और जैसे कहेन कि बप्पा वाला कुल फंडवा आइ गए 30 लाख के, तैसे देखो हाथ उखड़ जाए खींचत खींचत। ई हुए महिमा। हालांकि पैसा वैसा कुछ नाई आए, झूठे कहि दिहन है। एक बात और भैया, जे भी बूढ़ बुजुर्ग आदमी हो, पक्की वसीयत कइ दियो, ठीक है अपने जियत भर, लेकिन आज के जमाना में केहू के नाव आपन जायदाद किहो ना। जैसे माई कइ दिहे रही ना, आज देखो कौन हालत होइ गई रही, दर दर के ठोकर खात रही, समझो? तो ऐसन न किहो, माया के दुनिया है भैया, ठीक है, सावधान होइ जाओ। सबके सब वैसन नाई है, ऐसन ना मानो कि हम सबका कहित है, लेकिन अधिकांश ऐसे हैं कि अगर पैसे के लालच नाई है तो सेवा बर्दाश्त कुछ नाई होती कर। और ये कुल इतना दुष्टी है भैया, आपसे बताइत है, बहिन के बियाह में चोरी चोरी करे के पड़ा। ये सब जानत है कि अपने मन के चली गए, लेकिन नाही, हमार मर्जी रही, हमार चाल रहा। अरे उहो कुल भांजी मार देती, बियाहवे नहीं होई देती ने नहन। लेकिन चलो उहो निपट गए, माई को सेवा होए लाग। अब जय राम जी की, आपो सब धरो मोबाइल, वीडियो देखब बंद करो और आरी बगल बताई दियो कि ऐसन बूढ़न के साथे ना करें भाई, जेकर पैसा कौड़ी ना हो से उहे ना करें।